अरे, ई का है वो दाँत काढ़े इतनी देर से नहीं, ई साफ हो बतात है कि ही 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 करत है। भांग खाए है। भांग खाए है? हाँ। अरे ललुआ। हाँ भइवा। बकरा ईद आइगा है। हाँ, हाँ। और एको रुपया रही ना आइगा खर्चा। हाँ, हाँ। तो कोई जुगाड़ उगाड़ बताओ, खर्चा कैसे कीन जाए यार? देखा, कोई आवत होई बरोडिया पे हन, तो ओकरा से पूछ लियल जाई, कौन जुगाड़ सोचल जाई, ठीक बा? हाँ तो कोई आवे, कोई दिखाई तो ना यार। अरे चच्चा, कुछ सहायता कर देउ। अरे बकरा ईद आइगा है, कुछ पैसा वैसा बचाना है तो कोई सहायता वायता बताओ, जिसमें खर्चा वर्चा हो जाए हम लोग के पास। चच्चा, तोरे पास थोड़ा बहुत जुगाड़ हो तो इनका दे दो थोड़ा, बाद में लाई लियो। चच्चा बहुत बढ़िया जुगाड़ बताए गए हैं। अरे चच्चा नंबर एक के हैं। तो जो बकरवा है ना, हाँ, हाँ। तो अब्बू से फोन करके बताई दी कि बकरवा के बड़ा उठा लेगा। जल्दी बताओ, देर काहे करत हो? अरे रुक जा, रुक जा। हेलो, हाँ, हाँ अब्बू, हम ई बताइत रहा, उ जौन बकरवा चरावे लेके आ रहे, उनका भेड़ावा लेके चला गवा। अब हम घरे नहीं बा। नहीं, हम नहीं बा। उ बकरवा का भेड़ावा उठाए ले गया। अच्छा, घरे चले आए। एक ठीक हम आइत है। पप्पा का कही? अरे, जुगाड़ तो होइगा दोस्त। अब बकरिया का भेड़ावा उठा लेगा, मार, मार, होइगा एकदम। का कही पप्पा हो, बताइयो तो। बप्पा कहिन घरे चले आओ, तुम्हार खर्चे खर्चे होइ जी अपने पास। थोड़ा बहुत हमहू दे दियो। अरे दे देब, काहे परेशान ललुआ तै? ठीक बा, ठीक। ठीक। अरे भैया, बकरवा बेचत हो? ये औंघात है। औंघात है। बकरा बेचत हो? हाँ, हाँ, बकरा बेचित है। अरे, कै रुपया के दियो दादा? बांग, बांग, बांग। ए, कौन से मारते रहे? भगा, तीस भाई, भाई का मार के भगा। बताओ यार, बकरा खरीदे के, बकरा ईद आइ गवा है। अरे भैया, कै रुपया के दियो? अरे यार। बोल रहा है 2000, 2000। अब वो ऐसे ऐसे का हाथ हिलावत है? ऐसे मतलब 10,000। तू हंसत काहे, तू का खाए है? बताओ, ले जी यार, तू हमरे यहाँ पागल करे हो तो। अरे चले जी नली। अरे मुँह से खाए उगिल दे, पनवा उगिल दे। ना उगलियो। बकरा ओकरा ना खरीदबे। हम ना खरीदबे बकरा ओकरा। अरे, रुको जरा। 10,000 दो, बकरा नहीं है। 10,000? हाँ। भैया, हम बकरा ओकरा ना खरीदी बोले। 5 रुपया दे। 7,000, 7,000। यहाँ बताइए, 150 रुपया दी, 150 रुपया। अभी हंसत का है बे? हम पैसा बताई थे। 150 रुपया, 150 रुपया। 150 रुपया का होता है? 150 रुपया, 150। 150 में कुछ नहीं होता। जाए थे, नहीं देख कहा थे वो। 10 रुपया? भैया, हम बकरा ओकरा तुमरे न ले जीब। हम जाए तो कहीं दूसरे गाँव में देखे ली तो पता ना कौन पकड़े टेंशन। खोल दे अपने खोपड़ी उपड़ी यार। हम आज से बकरा ओकरा खरीदना बंद कर देबे। ये का है दाँत मार निकाले है? नहीं बेची हो? तो बंद कर दे हो। कैसे कैसे लोग पड़े हैं, ऐसा तो पान न थूके, मुँह से न उगली है, और मुँह से बोल ना से पता ना कौन। हाँ। अब बोले हो? हाँ, बोला। का हो रहे हो मुँह बात रे संगी? पान 50,000 के खा रहा यार। पान खाए रहो? अरे हाँ। ई का है वो दाँत काढ़े अत्ती देर से नहीं, ई 7,000 बताते कि ही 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 करत है। भांग खाए है। भांग खाए है? हाँ, 10,000 लागी। 10,000? हाँ। काहे के ले हो 10,000? बकरा के लेबै भैया, 50 किलो के बकरा है यार। क्या देबो 50? अगर आवो तो देव, नहीं हम चलेन। 50? हाँ। कोई टंगवा ना मिले। तो हम चलेन। अरे रुक जा यार, तू गुस्साए लागत उनके में यहाँ। अरे रुको यार, बकरी ले ले, पैसा दे, पैसा ले। पैसा दे तो बकरी ले जाओ यार। पैसा दे दी? हाँ। बयाना दे दी? बयाना नहीं, पूरा दे यार, बयाना के, बयाना के बाद के आवत है बताओ, कोई आवत है दोबारा? 20 रुपया दे दी। 20 में का होई बता? डाल देबै। तो कई बजे डरियो भैया, हम तुम्हारे कब तक इंतजार करबै यार? सोए के बाद। ये हमरे सोए के बाद? अगर सोए के तो सोए के बाद को यार? अबे डाल दो सोए के बाद में। कहाँ डाल दे यार, तो बताओ यार। नंबर बताओ। नंबर लिखो, 96 0 99 0। 99 जीरो कैसे ले? आज तक हम पढ़बे नहीं, कौन किताब में लिखा रहा रे? बोल। हिंदी में लिखा, हिंदी में। हिंदी में? देखो, भांग खाए लेकिन इतना याददाश्त के ससुरे के है, बता दे हिंदी में लिखो। इधर सोए के बाद में है और जागे से पहले डाल देबे हम। हाली डारियो। ठीक है। देर ना हो क्या ही। हाँ। ठीक है। हाँ, ठीक। हम भैया जाए थे ना, हाँ। लड़कवा के का बुलाई ली, पीछे बैठाई ली, वो बकरा का बंधवाई दियो। हाली आए, ले जाए यार। भैया, हाली आए, अब्बू ना जान पावा तो वहू ना पाइयो यार। चलो, ठीक है। कहाँ जाते रहे? दूसरा गाड़ी पर जाते रहे। बहुत था।